लड़कियो का करत है? लड़कियो भाई बहुत बढ़िया बढ़िया काम करत है। और करबा नाई करते, माल जौन दिया कि जाए जा सो जात है दिन के, हाँ। और भैया जानता है, और नशा वशा में जानते ही होगा। नशा? कुछ नाई खाते। अच्छा, कुछ नहीं खात? कुछ नाई खाते, मान ला बीड़ी नाई पीते, गांजा जरूर पी लिया था भैया। कबो कभार? एक आध चिलम, हाँ। चला। कबो करावा नाई, रोजे बितावत है। का बताई यार, ऐसी बहुत लड़की बहुत बढ़िया रहे, लेकिन लड़कियां ना काजे कोई ढंग से मिले, कहाँ हमका दिखाई गई, शादी ब्याह हो गया। का बेटवा, यही का करता है तू? का बताई काका, बड़ा टेंशन में, खून चढ़ावा है। खून? अरे खून चढ़ाए कुछ ना होई, अलग कुछ दिमाग चलावा। अच्छी लड़की रही, चल बियाह कराए दे, काजे जौन आए तहाँ और जब जाने, ई ऊन फोन चलाए, वीडियो वीडियो चलाए, कुछ होए वाला ना है। हाँ, कितनो लड़का बर्बाद हो जाता है नहीं में। हाँ, बतिया तोहार सही है। ये लड़की बाटे काजे का, चल दिखाई दे, जमे त कराई दे, कह ले। तू देख का है? हाँ, चल आओ चली। चल। चल दिखाई दे, चल। हाँ बेटो, बैठी। बैठे, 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 बैठे। अरे बेटो, बता काहे के ना आई? चला। अरे धीरे धीरे चले बेटवा। रस्तवा यार, हमका देखे के पड़े कोई। हाँ, चल। हाँ बेटवा, ऐसे घुमाओ, घुमाओ, ऐसे आगे बढ़ो, बस यही आवे की है बेटवा। चल बेटवा, बहुत बढ़िया चल रहा है, बहुत बढ़िया, शाबाश। हो गया, अब एक बड़ा आगे जिन बे। अरे, उतराई दे बेटवा, रह गया, जान ता उड़ाई नहीं। हाँ, बेटवा पहुँच गया है, देखी केहू बा कि नहीं। अरे केहू बाटा भैया, ए भैया। ए हाँ यार, पोखरा था, का बात है बतावा, का दिक्कत बा? अरे यार, एक ठे लड़के लिया आए रहे हैं, सदिये बदे जौन बताए रहे हमका। अच्छा, हाँ यार, लड़की तो बड़ा अच्छा हाँ है। भैया, चला दिखावे, एक जौन है, एक जम जाए, बड़ा सीधा साधा लड़किया बाटे है, जान बहुत संगत स्वभाव एकर बहुत बढ़िया बाटे है। हाँ। अच्छा। आओ भैया, आओ, आओ, आओ। अब, आओ भाई, बैठे, जानता हम बहुत गरीब आदमी है ना। हाँ, हाँ भाई, जानते। ये दूर बनी हमरे बस, बाकी और कुछ बात नहीं। बैठ भाई, बैठ। बैठ, बैठे भैया। अरे, अरे, अरे। का ते भैया लड़कियों करत का, वही करत बतौबा? अरे भैया, करत है तो बहुत बढ़िया, बढ़िया काम करत ही, जोर, जोर बढ़िया, बढ़िया काम करत है ना, एकर तोहका कोई बतावा नहीं, पहले बैठ जा बढ़िया से। और सब हाल चाल ठीक बा भैया ना? हाँ भैया, एकदम ठीक बाटे। चला ठीक है, चाहे वो भैया। एक बेटिए बस सोचते बियाह बा कैसो निपट जाई। हाँ, हाँ। बड़ा परेशान है। अरे भाई, हिना लिया चला आवत है, माल खूबी न खूबी, अपन पूछ पाछ के सोच कई कराई देई ना। लड़कियों का करत है? लड़कियों भाई बहुत बढ़िया बढ़िया काम करत है। और करबा नाई करते, माल जौन दिया कि जाए जा सो जात है दिन के, हाँ। और भैया जानता है, और नशा वशा में जानते ही होगा। नशा? कुछ नाई खाते। अच्छा, कुछ नहीं खात? कुछ नाई खाते, मान ला बीड़ी नाई पीते, गांजा जरूर पी लिया था भैया। कबो कभार? एक आध चिलम, हाँ। चला। कबो करावा नाई, रोजे बितावत है। और ये भैया हो, जान ला कि ई दारू वारू, ई खम्भा में नाई पीते। अच्छा। ई देसी दुई तीन रोज पी लेत है। बस? और ये भैया हो, एक बात यह बात है, जाना, ई जान ले है, बढ़िया बढ़िया खाना नाई खाते ही। अगर नूनो रोटी पे आई जाए ना, तो ओका सान के खाई ले, मेहरा बल्कि ना खियाए, अपने खाई ले। घरे वाले के खाए चाहे जिन खाए, तो हम जाए अपने खाई ले कुल। पूरा खाना ही खाई ले जात है। तो बड़ा अच्छा गुण बा। हाँ, केहू खाए के ना पाए, केहू खाए रहा चाहे ना खाए रहा, पूरा सान भात, दाल भात, निपोरा, कुल जौन बना रहे, कुल जौन आए, जौन है, रोटी फोटी है, कुल खाई ले जात भैया। सुने, ई तो बेवड़ा है। बेवड़ा है, अब बताओ तई भैया, कहा तई कि इंग्लिश उंग्लिश ना खम्हा मा थोड़ा पिए थे, ना बियर पिए, ना खम्हा पिए, वह देसी चार पाँच ठे माल मार दिए थे। चला जाए, उतना चला तो आजकल के जानते ही है। हाँ भैया, जानते आजकल के लड़के जानते ही हैं। हाँ, जाना भैया। चला, और सब घरे वाले ठीक है? और सब ठीक है भैया। लिया ही आई बिटिया अपन। हाँ, लिया आओ, दिखाई दिए, जम जाए तो मान ला काहे नहीं लिए, ना जमे तो ओकरे बाद हम तो बटवे के ही। ठीक बा, ठीक बा। करे का जिभिया लपकावत है यार ये, हाँ? हाँ? अरे। का भैया आ गया? हाँ, हाँ भैया। कहाँ बाटे समझी हमार? कहो का टापा यही है, जान मान नैन लड़ावत नहीं करते, नैन मटक के करत नहीं। कहो। अरे भाई, ये सब बात छोड़, बंडिया रही बोले, बतला देते तो। अब हाँ, का समझे? अरे, का? देखा कहीं ठीक है, बात यही कैसी है? तो हाँ, देखा था, मेघ नाथे सीढ़ी चढ़ के। कैसे बाटू? अरे, वहाँ चला, ये क्या करता? अरे यार, मिलन करते रहे भाई, बोलो, बोलो। बैठे। समझे, मेल जोल हो गया तबे भाई। जी बाबा, ये बैठे हैं, बैठे हैं। कहाँ पर समधिन, कहाँ बैठी? अरे बाबा, ये बैठा बाबा। वहाँ कहाँ बैठे? अरे यार, अरे, तू। ये बैठे, ये बैठे। अरे, ये बैठे। कहाँ बैठी? अब तू है हरिया। यार, क्या करता है? अरे। कहो काका। हाँ भैया, बेटवा। ये दुल्हनिया है कि है? ई हमार वाली है, ई तोहार वाली है। अरे कुछ ना भाई, अपने बतलावत है राजू, तो पसंद करा, पसंद कर ले भैया। बातचीत करे, तू बुजुर्ग है, बातचीत करे। भैया रे के लड़की से बात कराई दे, लड़की। इतना जल्दी का हुआ बाटे? अरे भैया, जानता है नया नया लड़का है, खड़ुआन बाटे भैया हो। ठीक है, जाए, वो हम बतलाए लें, अपन समझ लें अकेले में, वह बोल बतलाए लें अच्छे से। ए बेटवा। हाँ। पसंद बा? हाँ? हाँ, पसंद तो है। पसंद बा? हाँ। ये हो। का? हमका लड़कवा कम जमत बा। का भा बा? ओकर अँखिए देखे कैसन चढ़े चढ़े लग जैसे नशेड़ी बा। कुछ ना, उ कभो कभार पौआ पी ले चार पाँच बस, बाकी बहुत अच्छा लड़का बा। कम नशेड़ी बा। पौआ पिए और सिगरेट उगरेट ना पिए, जा, कुछ ना पिए। तू ले जाता नशेड़ी के लिए, हमार करम खराब करते हैं। अरे करम का खराब करी पगली, पैसे कमात हूँ बहुत। अच्छा लड़का, बढ़िया घराना। बाँस काटत हूँ कोठिन जाए रोज जो ना है। पसंद बा बिट्टी तोक लड़कवा? हाँ मम्मी, अकेले में कुछ बात करवानी है। तू करबू कि ऊ कब्बे से खड़ुआन बा? ओसे हम बात करबै। ठीक बा, कायदे से बतलाई लू। कायदे से बोल बतियाई ले जा, पूछ पछोर ली है। हवा बहुत कम चलत बा। बिड़िया धरे से दुपहरिया में परेशान होत है, जानत है, कुछ हिसाब किताब हमरा सब समझा करा रख के। हाँ, बतावा। हमरे कुल अरिया अरिया कट गए बा। कहाँ हो? अरे कहाँ भैया? अरे बाप रे, ई तो बहुत ज्यादा खराब कर रहे बाटे। कट गए बंसी, हम दवाई मंगाए, लइ नाहीं आवे। बतावा, समधी भाई करे इतना खराब आना ये है ना, काट कूट देत हम दवाई ना लिया के आवत हैं। चला हम लिया आवत हैं, चला। सही हरिया आवा। हाँ, कहाँ आई बतावा? अरे बैठन बैठे काम बा। का भा बतावा? का भा? का भा, का कहत है कुछ? अरे सेटलमेंट होइ जाए जवन है तो हमारा को होइ जाए सेटलमेंट, और का कहे के हाथ है, हम ई बजे मेहनत करता ही। अच्छा। हाँ, अगुआ के मतलब समझत हो। ए, का हुजूर?